यूट्यूब फैमिली, नमस्ते, प्रणाम। मैं कामिनी श्रीवास्तव स्वागत करती हूँ आप सभी का अपने यूट्यूब चैनल पर। तो आज हम बहुत ही नया लेटेस्ट नाच गीत है। एक पति विदेश में है और पत्नी के लिए संदेशा भेजता है चिट्ठी लिखकर। अब पत्नी पढ़ना नहीं जानती है तो कैसे पढ़ेगी? तो आइए आप लोग सुनिए। लेकिन माता पिता पढ़ाए नहीं तो पढ़ी नहीं, लेकिन आजकल बेटियों को पढ़ाना चाहिए, पढ़ाई ज़्यादा ज़रूरी है। तो आइए गीत में सुनते हैं क्या क्या है। हो पिया चिट्ठिया पठइहैं पढ़ब कइसे, पिया चिट्ठिया पठइहैं पढ़ब कइसे, पढ़ब कइसे हो, पढ़ब कइसे, उनके दिलवा के बतिया सुनब कइसे, उनके दिलवा के बतिया सुनब कइसे, पिया चिट्ठिया पठइहैं पढ़ब कइसे। नैहरे में माई बाबू नाही पढ़वनी, नैहरे में माई बाबू नाही पढ़वनी, नाही पढ़वनी, हाँ, नाही पढ़वले। इहाँ ससुरे में, इहाँ ससुरे में बोलिया सहब कइसे, इहाँ ससुरे में बोलिया सहब कइसे। उनके दिलवा के बतिया सुनब कइसे, उनके दिलवा के बतिया सुनब कइसे। लहुरा देवरवा बुझला नाही बतिया, लहुरा देवरवा बुझला नाही बतिया, बुझला नाही बतिया, बुझला नाही बतिया। अरे छोटकी ननदिया लड़ली हमसे, अरे छोटकी ननदिया लड़ली हमसे। हो पिया चिट्ठिया पठइहैं पढ़ब कइसे, पिया चिट्ठिया पठइहैं पढ़ब कइसे, उनके दिलवा के बतिया सुनब कइसे। लास्ट वाली कड़ी बहुत ही अच्छी है। आई बदली समाज तभे बदली जमनवा, बदली समाज तभे बदली जमनवा, हो बदली जमनवा, हो बदली जमनवा। तबई घर घर में, हो तबई घर घर बिटिया पढ़िहैं सबके, तबई घर घर में बिटिया पढ़िहैं सबके। ओ पिया चिट्ठिया पठइहैं पढ़ब कइसे, उनके दिलवा के बतिया सुनब कइसे। तो बहुत ही प्यारा ये गीत था, थोड़ा समाज को जागरूक भी करता है कि आजकल भैया पढ़ाई बहुत ज़्यादा ज़रूरी है, पढ़ाई नहीं तो कुछ नहीं। तो आप लोगों से निवेदन है कि अपने अपने बेटी को आप लोग ज़रूर पढ़ाएं। और मिलते हैं आगे अगले गाने के साथ। तब तक के लिए बहुत बहुत धन्यवाद। अगर हमारे शब्दों में कोई त्रुटि होगी तो उसे माफ़ करना, क्योंकि ज़बान फिसल जाती है।